वीडियो लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। भगवान, इतनी गर्मी पड़त है यार, दुनिया कैसे जी? पेड़े के नीचे बैठिया, वह ना एको पत्ता हिलत हो, घरे में बैठिया तो वह ना जान बचत हो। चला खाना खाए ला, यहाँ बैठ के का बक्कत है यार? अरे बक्कत है सारे, इतनी गर्मी पड़त हो, गमछा से हूँ के अपन जान बचावत है, खाना खिया के हमार जान लेवे पे लाग है तै। जवन परसों रतिया वाला मुर्गवा बचल ला, उहे चला खाए के खतम कर द्या। का रे सारे, बासी मुर्गा हम्मे तै खियावत है, ताजा खाना के ये गर्मी में खाए के रजिया ना हो, तू सारे बासी मुर्गा खियावत है हम्मे। तब का होई मुर्गवा वो? अरे सारे फेंक दे, पानी पी के जियब हम, गर्मी में खाना ना खाब। बाबूजी गोड़ रखत है। खुश रहा, खुश रहा, गौइया बैठा। और ठीक है? बहुत बढ़िया है गौइया। और बतावा, घरे सब ठीक ठाक बा? हाँ, ठीक बा। जो बसिया मुर्गवा लाओ गौइया के दे दे, खा ले। को मतलब बासी मुर्गा खाब? अरे खा ल गौइया, नाहीं ती फेंके क होई। अरे मर्दो, हम ताजा मुर्गा ना खाबे, इतनी बेर गर्मी बहुत ज्यादा है। तोहार मन कहा तो हमें एक ढोका भेली खिया दे, पानी पी ले बस। नाही रुका गौइया, तोहे बदे पेप्सी मंगावत है। मंगाओ, पेप्सी मंगा ला। ए भैया, जो पेप्सी लेके आओ। ए भैया। हाँ भैया। तनी 1 लीटर वाला एक ठो पेप्सी दे दे। भैया, पेप्सी ना बाटे, स्प्राइट बाटे, अगर चाहे तो बतावा। उहे दे दे भैया। ले। का रे, पैसा दे रे। पैसा भैया ना हो, सांझे दे। दे सारे, मैं ठंडा दे, दे ठंडा दे। सरऊ का 2 रुपया बचत ना, उधार लेवे हैं ठंडा। कुत्ता सारे। ए बाबू। का रे भैया? तनी आवा। का भाई? अरे राजू, अइबे? बक सारे नहीं तो। का भे रे? मर्दवा ठंडवा हथवा में देख सरवा वापस ले ले। काहे को वापस ले ले? पैसा ना रहा, उधार मांगत रहे, सरवा डांट के भगाऊ दे, सब देबो ना करे। उधार ना देहेन? ना। हे भैया, तै गवैया के लगा 10 मिनट बैठ, अब हम ठंडा लेके आवत हई। ठीक बा। को भैया, हमरे गवैया आए रहन, भेजे रहे अपने लड़कियों के ठंडा लावे बदे, मर्दवा देहा काहे ना है? चाचा देखा, ठंडा हम उधार ना दे, ठंडा में कई रुपया बचाला। ना देबे उधार? नहीं, उधार ना दे पाइब। चला ठीक हो, देखिल तोहार काम ना लागत। अरे मर्दवा, हम तोरी के काम लेवे आइब? को बाबू, ठंडवा ना लाया का? ना दे सरवा रे, कहा तू उधार ना देब। हे गवैया, तनी 100 रुपया देता, ठंडा लेके आइत। को मर्दा, हमार पैसा ले जा, ठंडा लाके हमें पी जा। अरे पी लेता, दुआरे आए है, 100 रुपया में काव बिगड़ गया बा? हे झिंगन, तै हमरे साथे चल, सारे बच्चे को ठंडा दे, पैसो दे, चल। चला। जा, अच्छा लइका बच जा। ए दुकानदार। हाँ। ठंडवा द्या। पैसा ला बाटे? हाँ, पैसा लाए है। ले ठंडा पकड़, पैसवा दे तुरंत। ए इला मर्दवा, अपन पैसा चिल्लात है। ए भैया, एक नमकीन दे दे तो। देते भैया, ले। हेलो, हाँ। अरे सरवा, फोनवा बतियावे चक्कर में 500 रुपया दे गए है, अपन 400 वापस ना ले, मत ले सारे, जाओ। आधा हमहू दे दे, नहीं तो बुला दे बप्पा हमने। आधा तोहे दे दे। और का, 400 रुपया कमाते तो उसमें हमहू दे दे। ले यार, तो और परेशान करे लागे। ए दुकानदार। हाँ। पैसवा हमार दे। कैसन पैसा दे? 500 तोहे नोट दे, 100 रुपया ठंडा ले, हमार फोन आई, हम चला गए, वारियन बतिया, हमार 400 दे, हाँ। अरे सारा, ई तो आज गजबे चूना हमार लग गए, 400 हार गए, 200 हार, ठंडा आज हमार फ्रियन चलिए।